फाइनल। ला। तालियां। तोहार बियाह हो तो तू जिन बजावा। बस, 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 देख, अब तोर बियाह होइ गया, आशीर्वाद। गोड़ धर हमार, गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर, आशीर्वाद ले। ए देखा, अबे तक बुढ़ऊ सोवत है, आई देख ले, कौनो चिंता फिक्र नाई ने। उठ जा, का त ए बुढ़ऊ, उठबा कि नाई? दिन कपारे चढ़िया, अबे तक सोवत है हो, देखा। अबे हम उठब ना, अबे हम एक महीना और सोउब। रुको, तोके सोवाई देत हम। अब उठ जा। हागी देख खटियो पे। अब ऐसा सिस्टम लखत है ने, एम बाथरूम फिट कराओ खटिया में, उठे के बाद हमका कतौ जाए के ना पड़े। यहीं कइ ले, फिर यहीं दरिये खाना, दरिये पानी और यहीं दरिये नहावे वाला सिस्टम। हाँ, अपना खातिर व्यवस्था करत हा गजब। और हम यहीं बुढ़ान जाते ही हमें बदे लड़के उड़के ना हेरत हा। अरे, तो ऐसे भालू अस मुँह नहीं ले, का लड़के में नहीं तो का? अबे देखा भालू अस। अब हाँ, देखा भालू अस। जा हेरा। तो 5 साल से लड़के हेरत है हम, एको लड़के मिलते नहीं हैं। हाँ, 5 साल से हेरत हन। उहे जब दुपहरिया होए, तब उठबा, नहाबा, धोबा, तब जाबा घरे हेरे, तब तो सांझ हो जात है, 4 बज जात है। तो का करी, बिना खाए पिए, बिना नहाए जाई? अब 5 साल से हेरत है, कौनो सरकारी नौकरी वाले मिलत नाहीं है। अब फिर जात है, नौकरी वाले मिली ही, तब करब। हाँ, तब करब। अनियारे में जाई हेरे लड़के, पौबे नहीं करी ही। तो का करी, जौन भट्ठो पिठो पाथे नौसी करा देई? बिहान तक आऊ भैया में फंसाए दिए, फंसाए दिए। हाँ, तो इतना हम करिया नाहीं है, जौन भट्ठा जाए बदे उतार रुक, बोल जिन, जात ही। आज ले खाब अब ना, ऐसे जात ही। हाँ, जा। हाँ, आज ना खाब, ना नहाब, ना धोब, ना कुछ करब, ठीक है? हाँ, जा तू। और सुन बात, तै तैयार हो ना, बैठी रहे। हाँ, देखत ना है, जात ही तैयार हो। हाँ, कुल अच्छे से कपड़ा पहन लो, ठीक बा? हाँ, का आज हम लड़किया लेके आउब, चाहे जैसे लेके आउब। हाँ, तो का पहने, बताई दे। अरे, कपड़ा पहनबू का, तो का, हियाँ तो का शेरवानी सियाई? ना, सियाई दे तब ठीके रहा, लेकिन का को दे, लहंगा चुनरी पहरी कि सूट पहनी? तै जौन पहन ले, मार दिमाग को जिन पागल कर जा। अच्छा, चलो, ठीक है, जा। जा, जा, तू, हम जाते हैं। कौनो दिखात नाहीं है ना, 5 साल सबेरे हम आ जाइत नहाए धोए के, और लखत है कौनो सरकारी नौकरी वाला अगर मिल जाए तो अपने दीदी के हम बियाह करा दे कैसे बस। लेकिन आज हम उनकर बियाह कराए के, चाहे जैसे, चाहे आगल पागल गेगल, और चाहे सफाई कर्मी, चाहे जौन है कचरा बहावे वाला कौनो मिल जाए बस। भैया, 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 रुकत हो। का बा, बतावा? भैया, का करत तू? हम कचरा साफ करी तो कोई बहाई था और। और कुछ? और नगर पालिका में जो नाली होती ना, हाँ। वो साफ करी था हम। और कुछ? कौन काम है बताउबे? अरे भैया, शादी करावे के रहा। करा भाई, बहुत बढ़िया हो जाता है। तोरी से भाग क्या? भाग, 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 चल, भाग। ससुर भाई में बियाह करे सारे। सफाई कर्मी यहाँ ससुर कचरा साफ करते बियाह करे हैं। और कौनो ना दिखाता है। इंतजार करत करत लगा साँझ हो जाए। एक मिली दिखात बा सूट बूट पहन के आवत बा। आवत बा देखा। भैया, ए भैया, रुका तो, रुका। हाँ भैया, बोला। का बात है? भैया, का करत है? भैया, हम सरकारी नौकरी करी थी। बस भैया, बस, बस, हमार काम हो जाए अब। कवन काम? भैया, तोहरे यहाँ बियाह करावे के बा। ए, देखा, हम ऐसे बियाह ना करब, हम सरकारी नौकरी पाए ही, हमरे यहाँ बावन मनई आवत हैं, खांचत हैं दुआर यार, हम ऐसे कैसे शादी करब? अरे, पट्ट से मारो ना, चड्ढी में मूत देबा। ए, नहीं भैया, मारो जिन, हमार माई बाबू बड़वार घर में बियाह करी हैं, हम दहेज वहेज मजे पावत ही। सरकारी नौकरी करत है ना? हाँ। तो हमरे यहाँ जौन सिस्टम आए ना, हाँ। जे सरकारी नौकरी करत है ना, वो कम से पकड़ के जबरदस्ती ओकर बियाह कराई देते। नहीं भैया, हम मजे ले चला। रोबे? रो जिन, आओ। अब ससुर तोहरा बियाह हम कराई के मानब। आओ। चल। भैया छोड़ दा, हम्मै भैया छोड़ दा। छोड़ दे तो कब, हाँ? अब्बे ने चल के मैं बंद कर दे घरा में। भैया हम्मै छोड़ दा, हम अपन बारात जानता हवाई जहाज से ले सुन पहले बात सुन। तोसे अब बियाह कराई तब तोका छोड़ब। नहीं भैया, हम्मै छोड़ दा, हम अपने बियाह में जानता है प्रधानमंत्री के बोलवैया ही है। ससुर प्रधान ना तो का अमेरिका के, पाकिस्तान के, रूस के, जापान के, फ्रांस के राष्ट्रपति, प्रधानमंत्री जितना होइहैं ना, सबको बुलाइ देब, ठीक बा? भैया, हम विदेशी नहीं बोलवाई, हम इंडिया के प्रधानमंत्री बोलवाई है। ससुर, इंडिया के, नेपाल के आसपास जौन इलाका के ना है, राष्ट्रपति, सांसद, मुख्यमंत्री जौन होइहैं ना, सबको बुलाइ देब, ठीक? हमरे माई बाबू हमें मार देंगे अगर दुल्हन ले जाबे जबरदस्ती वाला। अगर बियाह न करबे ना, तोरे माई बाबू से मारे से पहले हम मार देब तोका। भैया, मारो जिन, हमें जाए, भैया, घरे जाए दे, अबे खाए पिए नहीं, नौकरी से लौटे यही सीधे। तो चल, तोका खाना खियावत ही ना। हम तोरे घरे खाना ना खा, बहुत बेकार बनाए हो बा। तो चल, होटल खाना खियाउब। भाई, हमें जाए दे, कबो धन जिन करा। मारे रे। आई भैया। भैया, भैया, जिन मारा। मारी। मार दे से फूट जाए, मुंह में भरता हो जाए। चल। हमरे एक सिस्टम है ना, हमसे जो सरकारी नौकरी पावत है ना, ओका पकड़ के जबरदस्ती बियाह कराई थे। भैया, हमें जाए देता। अब प्रधानमंत्री, राष्ट्रपति, कहते ना फ्लाइट ले बियाह में। हाँ भैया, फ्लाइट ही लेके आवे के ना। कहते हैं तो हम पर्सनल जेट मंगा दे। हाँ भैया, मंगाई दे। चल मंगा दे, कुल सारी व्यवस्था में। आओ, आओ ससुर, आओ, चल आओ, आओ। लीलगावा रे, हे लीलगावा, सरऊ साढ़े से रोता, चुप। आओ रे, आओ। हाँ भैया। हटा खटिया, ससुर लेल गया है मोहले यार, काम न धाम के। हाँ। दीदी हो। मारी रे। भैया छोड़ देता ना। आय, आय। ए दीदी। आय, आय। आवा तो। दीदी। हाँ, आवत है भैया। बस, देखा तोहार दुल्हा ये है निक बा। अरे मोरे माई, ये तो जैसे चाँद के टुकड़ा देखात हैं भैया। चल, चल, गोड़ धर, गोड़ धर। चल, गोड़ धर। सात दाएँ। केस भैया गोड़ धरवावत है? अरे परंपरा अपने सही जनतू नाई। हाँ, जानत है। तो फिर खड़ा हो जा। लागत है। नहीं, नहीं, तो एकदम लागत है जैसे सुअर। भैया छोड़ दे अब। अबे प्रोसेस पूरा हो, कार्यक्रम हो जाए। जब शादी क्लियर हो जाए ना तब। केस भैया रोवत है ने? केस रोवत है रे, खुश नहीं है का? भैया हमार माई कह रहे हैं अंग्रेजी से शादी करा, तोहार बहिन जब बाटे करिए के अहिन है, बुढ़ान अहिन। अरे ससुर कहता है तो कभी हम अफ्रीका वाले से कराबी, करिए ना तुम जंगलवा में। अफ्रीका वाले लड़की पकड़ के ले गया, वो सी करा, ज्यादा बोलबे। ए, नहीं भैया, चुप। बस। केस रोवत है रे, केस रोवत है? शादी से खुश नहीं है? हमार माई लेखा था। चुप! शादी से खुश है कि नहीं, का बताओ? हम लेके ना आई यही। नहीं भैया, हम शादी से खुश नहीं। हमार शादी जब है ना, डीजे जाए, हम बढ़िया से नचवाइए अपने शादी। पहले हंस, पहले हंस, हंस। खुश नहीं है, खुश हो? हाँ। हंसो। जैसे चौकट। मारी रे, अच्छे से। हंसत नहीं है। अब बताओ, हंस सही बताओ, से। बताओ, कहते, बताओ। भैया, हमारे बियाह में डीजे बाजे, हम नचवाइए रहे हैं। ए, लाओ, लेके आओ, थरिया लाओ, थरिया। थरिया लेके आओ, थरिया लेके आओ। अरे, चुप रह, चुप रह। भैया लाओ। घमेलवा बजाई जाई। लेके आओ। भैया, डीजे नाचा भी, घमेला तमेला का हुआ है? बजाओ। नाच, नाच। नाच। बस, बस, अब खुश हो गए? देख, तोर जौन डीजे पे नाचे के सपना बा ना, हाँ भैया। वो काम पूरा कर दे। तोर जितना सपना बा ना, सारा सपना तोर पूरा करब। भैया, हम जानता है, घोड़ी बैठवाई है दूरक चारे पे। तो देख, तोर वो ख्वाब भी पूरा हो जाए। हाँ। पहले जयमाला पड़ जाए, बियाह हो जाए, तो ओका घोड़ी बैठा देब। हाँ भैया, जवन शेरवानी फेरवानी पहना के मुकुट फुकुट हमें पहना देता है। लेके आओ मुकुट, लाओ, लेके आओ मुकुट। हाँ। जल्दी लेके आओ। तोर मुकुट पहने सपना देखे हैं। ला। तोर भैया, हम सरकारी भैया ही ना। हाँ, बढ़िया है। हमारे यहाँ एक मुकुट बोलत है। हाँ, मुकुट बोलत चल, ले चल मंदिर पे, कर बियाह होए। आओ, चल, चल, तू चुप रह। आओ, चल, सब आओ मंदिर पे। आओ। ए सरवा, ए, रुक, ससुर चापे जाता है, जूता निकाल। निकाल, निकाल जूता। ए, भैया, छोड़ देता, हम घरे जाइत। आओ। हे भैया, हाँ। ये सरकारी नौकरी का फिर मौजा देख लेन कर। अरे, कोनो दिक्कत नहीं बे। भैया, अबे नौकरी एक महीने भर लागे, सैलरी है, तब ले जब नया मौजा हो जाए। वहाँ लेवाल ससुर सैलरी है, जितना सैलरी तोरा है ना, हैं? सारा हमारे अकाउंट में भेजे। भैया लई हमार। हाँ। हमार चल। माई बाबू लई हैं। माई बाबू, आज ससुर तोहरे माई, तोहरे बाबू, भाई, सब कुछ तोहरा हम ही नहीं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हम अपने घरे न जाबे। अब तोर घर ही जाए, ठीक है? माई हमारे मारे आए। हम मारब, हम मारब। मारी रे। पहले चला दर्शन चल। करा। पहले सुन बात हमार सुन। हाँ। देख, भगवान के जौन है ना, देवी माई के साक्षी मान के दोनों मिले एक दूसरे के जयमाला पहनउबे। हाँ। और ओकरे बाद ना कसम खाबे, सात जन्म तक साथे रहबे। हाँ। ठीक बा? भैया, हम मैरिज हॉल में बियाह करवाइए ही। सात जन्म कहा था भैया, हमें इनका साथे ना 100 साल रहे चाहत ही। मैरिज हॉल में करबे बियाह? हाँ। पहले अकेले मंदिरे पे, फिर तो रब्बे हम वो सपना पूरा कर देब। मैरिज हॉल में ले चले क्या? अब बुढ़ना 100 साल रहे चाहता हूँ, हम तोरे साथे एक साल ना रह पाओ। बोल जी ना, हमार बहन जौन है बे। का बूढ़ा कहा देन भाई, मर हे? ना। बूढ़ा? कहवा, कहवा बूढ़ा? ए, चुप रह, चुप, चुप। चुप रह, मार जिन। हमार बहन जौन बाबे 13 साल का है। ए, ले आओ जयमाल लाओ, जयमाल लाओ। ले आओ जयमाल। छोड़े का? छोड़। पलारी एस मोहली न है। ले आओ जयमाल। दे जयमाल। ए भैया। मारी रे। पकड़ दीदी, दीदी पकड़, ले पकड़, पहना। भैया फूल माला ले होता, ये का हुआ है? अरे सिस्टम है, सिस्टम मार भैया। सब जयमाला है। पहले सुन, जयमाला। बस। मारी। हमका पहनावा, हमका। रुक जा। तै बता पहले का होते, तै इनका पहनावा, अब तोका पहनाई पहले। ए, जाए, जाए, जेका पहना ले। के रोवत है ना तो दीदी, भैया? दीदी, दीदी, तू पहनावा अब। कैसे पहनाई? पहनावा अब तू। पहुँच ना पावत है। ए, कुर्सी ला, कुर्सी। लेके आओ कुर्सी। ये तो जैसे पलारी एस मोहबाए है भैया, एक झापड़ मारा। अगर तू ससुर पहले मिल गया होता, जो हम 5 साल से लखत है, सरकारी नौकरी वाला लड़का ढूंढत है, तो हमारे दीदी का सपना ना पूरा हो गया होत। हाँ, तो और का? भैया, हम अंग्रेजी से शादी करवाएंगे ही, तो यहाँ फंसावत है। अब आए वो जो करियो, करियो वेस्ट इंडीज वाले, वो लेके आओ, दीदी चढ़ा। इधर के करी। चढ़ा, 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 चढ़ा। चल कुर्सी पे। छोट भरे का चल। फिटिंग नहीं है। अपन थोबड़ा इधर करे। पहनाओ। ला। तालियां। तोहार बियाह हो तो तू जिन बजावा। बस, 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 देख, अब तोर बियाह होइ गया, आशीर्वाद। गोड़ धर हमारा, गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर, आशीर्वाद ले। शाबाश, बड़ा हो जाए। बियाह तोहार ऐसे बढ़िया से होए। हाँ, एक बार गोड़ धर। अरे ना, ओए लाग, हमरे पलटी गेला। हमरे उधर, हमरे उधर। बिट्टी धर, बिट्टी के। हमार धरे गोड़। यस ना, अच्छे से, अच्छे से। बस करा का, तोर गोड़वा चाटे हूँ। ए, चाटे हूँ। भैया, अब जाई हम, बियाह होई, हम जाई अकेले घरे। ससुर, अब जानते हैं, सात जनम तोहार साथी हो गए दीदी हमरे। अब तू इनका लइके ही रहबा हमरे घरे, ठीक बा? अब 100 जनम तक ना हमरे साथे अब देख, तोर हम सारा सपना पूरा कर दे, और कुछ बाकी हो बताओ। भैया, हम ना घोड़ी बैठे चाहत रहे, दूरे चलब, हमें घोड़ी बैठा देता, वो सपना पूरा हो जाता है। दूरे चलब, घोड़ी बैठबे? हाँ। चल, देखा दे, व्यवस्था करते हो। चल, चल, आगे। चल, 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 जूता पर। चल, चल, चल। तो ऐसे ले चल। चला। आओ, घोड़ी बैठा, चल। आओ रे, देख घोड़ी कहाँ मिले। आओ, आओ। चला, पाला रे, इस मुँह ली ना। आओ, हे। हाँ। जा लेके आओ तो घोड़ा। घोड़ा लेके आओ। घोड़ा लेके आओ। तुरंत लेके आओ। अरे रोवा जिन ससुर, पाला रे, इस मुँह ले बात है। चल। भैया हमार कुल के व्यवस्था करत हन, तब मैं रोवत हन। ज्यादा बोलत है। दीदी बोलबा हमरे कुछ, बोल जिन। हाँ, भावे का कहाँ खुश हो लेके आओ। रोवत है। ए वाह, ले घोड़ा आई है। आ, चल, चल। बैठ। भैया, घोड़ा है, छेड़ा है। ससुर, घोड़ा जौन हमरे यहाँ होते हैं, इसे छोट छोट होबे करते हैं। और हमरे यहाँ जौन छेड़ होते हैं ना, वो बड़ी बड़ी होती हैं। और जानता है, सस्ता बजट का है, कम बजट के, ठीक है, कम पैसे। बैठ। बैठ, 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 बैठ। बैठ। बैठ, हम पकड़े, बैठ, बैठ, हम पकड़े, बैठ। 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 हाँ। ले, तोर शौक पूरा हो गया ना? अरे, चलवा देता रहा है। ए, चलवा दे, चलवा। चल। जा, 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 रच के, बस, रच के। बस, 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 बस। एक काम कर। अब उतर। अरे, घोड़ा कूद जाए। हाँ? उधर उतरवा। ससुर मजा कर रहा है। लदा, हाँ। ऐसे सांड। और ले जा, ले जा, घोड़ा बांध के आओ। ठीक बा। हाँ, बांध के आओ। घोड़ा बड़ा अब बताओ, अब बताओ, तोरा और कुछ ख्वाहिश बा? हाँ भाई, ये गोला दगवा देता है तब आओ। गोला दगवा दे? हाँ। आओ जल्दी रे। आओ। आओ। हाँ। जा, का हो गया थे ने? हाँ। अब गोला लेके आओ। गोला, हवाईदार बोला के लेके आओ जल्दी। ठीक बा। हवाईदार, ए हवाईदार, आवत हूँ। का बा? गोला दगावे के रहा यार। एक बोतल दारू लागे, यानी घोड़ा के मूत निस रहा है। हाँ, ठीक बा। अब पूरा पैसे मिले के चाही। अरे चला यार, ओकर टेंशन जिन ला, आवा। अब आज चला जाए ना, हमारे अकाउंट नंबर ऐड करा दिया अपने, जौन सरकारी नौकरी और पैसा आए। ए, भैया, तब नौकरी तोहन करे चला जाए। ससुर, हम नौकरी करब, तै नौकरी करब, पैसा हम लेब। भैया, आइए। ए, आइए हवाईदार। हाँ। दगाओ, दगाओ। दगा दे। हाँ। ये दगाओ तो। दगाओ। इनकर बाल्टी के दगाई देता ठीक रहा। रोज ना एक मुँह में भर दगवा देब। चुप। तू जा। चुप रहो। चुप। दगाओ, दगाओ, हवाईदार दगाओ। ऊपर थोड़ा। अगर जहाँ रच्चो रोया ना, वो बड़का गोलवा मुँह में भर दगवा ना, छितरा जाबा। नहीं भैया, वैसन जिन करा। हाँ, दगाओ, हवाईदार दगाओ। जियो शेर। अरे भाई के। जियो बहादुर। ला, दगा दे। दगावत है, एक गोला है कि नहीं? देख, दग गए ना। हवाईदार ससुर बोलाए, का जब जाना माना हवाईदार है। दगाओ बहादुर, दगाओ। शाबाश। जियो शेर। नाच। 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 नाच रहो। नचबू। का हम नाची? बियाह हो, खुश ना हो। तू ना खुश आन, तू नाचा। हमका पैसा चाहिए, पैसे। हाँ, तो पैसा नहीं से ले। दगाओ, दगाओ। दगाओ। होई के देख, होई के तोर। हाँ, हाँ, भैया। खुश है ना अब? हाँ। देख, बड़का बम दगवाए ही। अब पैसवा दे जाबा, होई गया। ससुर पैसे ले, भाग सारे, भाग। भाग। पैसे ससुर ले हैं, यहाँ पैसे ले। दो गुलाली दगाए, पैसे ले हैं। चल। हाँ भैया। चली भैया। हाँ, चल। चल अब। चल। तो कभी दिन रात मंगवा के आए। आओ देख, हमार जौन ई पतरा वाला घर ना है, हाँ। यही है हमार। भैया, तार घर पक्कवा रहा, कहाँ से पतरा वाला आइ गया? उ जौन पक्कवा वाला ना रहा, हाँ। ओका ना हम भाड़ा पे ले रहे, ठीक बा? और यही हमार पतरा है, तो कहीं रहे के बा, हमारे दीदी के सेवा करे के है। हाँ, तो और का? भैया, हमें घरे जाए देना, हम अपने माई वही से मिल लाई। तोहार ससुर ना उम्र कैद होई, अब तू ही रहबा ही, हगबा ही, मुतबा ही, कुल करबा। अब बियाह होई के बाटे, हमरे साथे रहे के बा, ठीक बा? अब सुन, देख, हैं? बात सुन। देख, हमार जूता देख, जूता सूंघ। गंधात बने, हाँ। तो तोका जूता धोवे के, पकड़, ले। तोका हमार जूता धोवे के है, पहले कहीं ना, नीचे रख, रख, पहले हमार गोड़ दबाओ। आओ। ए, भैया, हमें जा दे तो हाँ। बियाह कर रहे हैं। घर जमाई बनबा, सारा काम करबा घरे के। ठीक, गोड़ दबाओ। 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 थकाए, देखा दीदी, हम 5 साल तोरे चक्कर में घूमत हई ने। हाँ आज भैया। तोहार बियाह में जाला, आज हमें फुर्सत मिली बे। अरे भैया, हमें जन्नत मिल गई, हमार बियाह होई ना। हम ये चाहते रहे, हमका कि हमार गोड़ दबावे, हमार कपड़ा धोवे। अच्छा, बताओ, तो कुछ कर, तोहार काम में? हाँ, बाटे तो हमार कपड़े कुल पर जा, लेके आओ कपड़ा, कपड़ा लेके आओ तुरंत। हाँ, ठीक बा भैया। तो करे, हमका ना चाय गरमा गरम बनाए के लावे। कपड़ा धो लिया अब्बे ने, तो फिर चाय बना दिए बेटी के हमरे। हाँ। और तो करे? दो सेट हमरा बाटे। दो सेट करो कपड़ा बा। भैया, इतना कमो करत हम नौकरिए कब जा भाई? ला कपड़ा। कपड़ा देखा, कपड़ा यही है। हाँ, सूट वूट है, घंघरी उंघरी है। जानते हैं, दीदी हमरे जो है ना, 2-2 महीने तक पछड़ते ना है। हाँ। तो तोहने धोवे के है। हाँ। ठीक बा? जा लेके अपन धो का हुआ है। अरे हम चाय पियब। ए, चाय पिए हमार बेटी। अब्बे बनाई दे। हाँ, रुक जा, अब्बे बना दिए। दे कपड़ा दे। ले। हाँ। ठीक बा, और कुछ? अब पहले सुन हमार बात तू। हाँ भैया। सबेरे उठबा हमरे लगे अउबा। हाँ। हमका का कहबा, "नमस्ते सर।" हाँ। ओकरे बाद हमार गोड़ दबाउबा। हाँ। हमार का हुए थे, कपड़ा पहनाउबा। हाँ। ओकरे बाद हमका चाय देबा, फिर खाना देबा बनाई के, ओकरे बाद फिर का हमका घुमावे ले चलबा। हाँ। बस कर भैया, तू अपने फरमाइश से बताउबा, हमें पराठा चाही, चाय चाही, ठीक है, सुबेरे तो का? सुबेरे। हमका ना, हाँ। बता दे। बता जल्दी। सब्जी पूड़ी बना के रोज तैयार के रहा। अब तो करे ले लगावा। हमें हलुआ रोज चाही। हलुआ, ठीक है, सुन लिए। तो भैया, तब नौकरी के समय कब बचा, हम नौकरी कब जा भाई? चुप रहो, नौकरी के ना हम टाइम निकाल लेब, तो एक ना एक मनई हम और बना देब, उ जाए नौकरी पे। इनका भैया ना 12 बजे उठाई दी घर आता है कि ना, हाँ। अपन पूरा काम कर ले। हाँ। हाँ, 12 बजे रात में उठ जाए, ओकर बाद में पूरा काम करके फिर चला जाए रोज। हाँ। अब है ससुर जूता से मारब। चुप। अब है जूता जौन में भेग लाओ ना, और इस पट्ट पट्ट मारब ससुर। भैया हम मारब हम। क्लियर हो गया ना? हाँ, और कुछ बाकी बे? नहीं। चल दबाओ, दबाओ गोड़। रात सही से दबावा। है? हाँ। अब जा, जा, सब जा, जा अपने अपने घरे में। हाँ। जा, अब तोहार से काम पूरा क्लियर है, जा। हाँ, हाँ। जा, जा, अब एक भैया रात कपड़ो धोवाई दिए सही से। जा बा ससुर। ए सुना, कपड़ा धोए के बाद ना रच के चला आया, हमारा उम्मीद दी है गोड़। ठीक बा? ये तोहार रोज काम है, ठीक है? समझ गया ना? हाँ भैया। कुछ बाकी बे? नहीं। ठीक बा ना? जाए कपड़ा धो दिए। हाँ, जा कपड़ा धोवा, अब सोवत है, जा।